अरे, रहे दे। तौआत है, तौआत है। हमका तौआत है। तौआ है ससुर। मरवा दे, मरवा दे। ले, तो था बाबू, उनके देख ले। नहीं, ले, ले, मरवाई ले ना, का छाती। चली जाओ तुम, नहीं जान लो। अरे, अब हम जादू है, जादू मिलते मान भाग जाती हो। रोटी खाए के चाही और झुरवावे बनवावे में ना फाटत रहत, काम ना करे को, सब फ्री में होइ जाए। दिन भर हम पटकत रही थे। का ठिकाना उना गा ली त फिर काम बूत लागी। बहुत घामो होइ गया है। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। चली जुटी नहीं गाने गावत रहब। मेड़ बांधे के परा है। दू दू गदेल हाँ, सारे ने एको कामे बूते के सुनते नाही। पानी पिए के कहे रहे, लेत आया, लावे के नाही एको जने के, वही घरे में घुसुरा रहिहें दिन भर, कुछ करे के ना धरे के। रुका देखी बोलाई का करत हाँ सारे। अरे रमेशवा, ए रमेशवा, संदीपवा, कौनो सारेन सुनबो नहीं करतेन, का बताई, ही दुपहरिया में मर जात ही खटत खटत। आवे दे सारेन के तो बताई थी। चलत ही तनिक जुड़ाए ली यही निमिया के निचवा, तो बताई फिर। बबुओ चिल्लात रहत ही दिन भर, देखी तो का नी का दिन भर करत रही, हमन के चिल्लात रही हैं। का? का बा? बुढ़ऊ चिल्लात है तो सुने के ना चाही। त चिल्लात है, चिल्लात है, चाहो पियब हमार दुश्वार कइ दे बाटू सब जनी। तो चिल्लात तो वहाँ फिर के जाए उनका देखे। अबे हम कामे करत रहे, जब देखा तब अल्लात रहत ही। ऊ सार का करता है संदीपवा बैठ के हुआँ? अब हमका का पता, जाके देखा ना। अबे हम काम कइ के आवत है, चाय मिली, चाय पियत है, तू आके हमका नरदा लागू। तो का करी, मग तो नरदात है बुढ़ऊ। ले पिया तू चाय, जात है देखित का बा, काहे बिना चिल्लात है। सारन कितनी देर से चिल्लात ही, एको सुनते नहीं। बड़ी तेज पियास लागी है, का बताई अब हम। चल कहीं आराम करे। बाबू, हे बाबू, हे बाबू। अरे भूत, भूत। कहाँ भूत यार बाबू, तू वह बतावत है, हम आए एक भूत आया है। अच्छा, हम कहे भूत ऊत आइ गए। भूत ऐसे दिने में तोहका भूत आइ गई है। हमका लागत माई परेतानी है, तोहरे ऊपर सवारी है लागत है। लागत तो इहे है। हाँ, बढ़िया है, तोहका लेके चली जाए भट्टक को लिए। का भा, पनिया पिए के लाया? अबे हम काम कइ के आए गए, चाय पियत रहे तो है बड़कई पतोहिए नरदा चापे लाग। तो हम कहेन जाई बाबू के देखी का हवा कितना चिल्लाता है। अपना बैठ के चाय पिया था, हम हियाँ पियासे मरी। तो का हमरे में रहुआ है? एक जनी बैठी है, सु पंखा उनका नहीं कहे पहुँचे तू। वो तो कुल करत धरत रहत है और जहाँ देखा वहीं आवत जात रहत है। उनका बियाह कइ देया, उनका नहीं करे तो बोले के चाही कि रमेश तोरे गड़िया में लकड़ी देई है। अब दू दू जने यहाँ केका केका बोली। तो दू दू जने यहाँ तो दोनों जने के हिस्सा देबे का, एक ही जने के दे देबे सब? चला ठीक है फिर। हाँ, पानी पीबे? अरे लखत तो इहे रहे कि जा ले आवा एक आध लोटा, लागत है झूरे वैसे भागी आए हैं। तब जैसन बिगड़ी हम और रिसिया के आए हैं। अच्छा, काहे बरे बिगड़ी रही? वह घर है का कहती कहीं बाबू चिल्लाता हूँ, पता नहीं केथा जा। अच्छा। हम कहीं जाई देख आई केथा बिना बाबू चिल्लाता है। पानी वानी इहे मंगाए रहे और काहे चिल्लात रहे? तो का करबे, पानी आवा चली जाए घरे, वही पानी दाना, खाना, पानी सब वही मिले, और का होए? चला फिर आओ, चली देखी। हाँ, चला। ले, ले, ले अपन फरुआ। हाँ, चला फरुआ त लाइन ले। हाँ, हमरे शक्ति नहीं है, ले वो के। तोहरे करतब ना रहे कभो। का हो ए? का हो, सुनता है? का बा? बहुत गोड़ पिरात, तनी गोड़ मीन देते हैं। अरे, जब देखा ता गोड़े मीजे और कुछ करबू ना। ये पिरात बहुत तेज, माई रे। हाँ, बहुत। तोरे हाथों में जादू है, जादू मीजते मान भाग जाती हो वे। बैठे बैठे पहले कह दे, बस गोड़ मीजा भाई। चपराते हैं, पहले कहता है, कई दिन बड़ा किया है, हाँ। अच्छा जानता है, हाँ, पवन सिंह वाला गाना बड़ा नीक लागत है ना? हाँ, हम गोड़ मीजी, अपना मोबाइल चलावा। का तू चला लेत है का? हाँ दीदी। ये होता है? का गोड़ मीजत, बहुत पिरात है दीदी। बैठा। हाँ, तो रोजे पिरात रहा है। बहुत पिरात है। मेरे को लम्बा मिली नहीं ना, तो गोड़ा ही नहीं जाए। वही है। नाश करे लगे, इज्जतिया हाँ बचावत या गंवावत या। का इज्जतिया बतावत है? गोड़। अरे कहीं अपने मन से कुछ का बताई? अब बताओ तीन ना मन से। बाबू कहाँ काम करे? चला गोड़ मीजा तो बहुत बढ़िया होता है। चला, इज्जत के जौन बच्ची है, सब गंवाइन देती है ना। कबो हमरो मीज देवा करा। चल, अब मीजे का, कबो आए। बोरा ले गुचुर गुचुर करत ही आए में। जा था मीजे। चला, सुई लगवा दी, आराम हो गया, इकट्ठे तो आए। ये हाथ हो गया, सुई दिन लगावा। लगाओ भैया, ना बुखार हो गया। No, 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 no. से ओलर जाता हमरे ऊपर आ। छुए हुए बहाना तो का चाही तो का। जौन यहाँ ना। पानी दे। जा कुछ खाए पिए के लावा, बनाया उन्होंने नहीं। चला बाबू, बुलावा आपन पतोहिया। अरे पतोहिया, पानी ओनी पिए के देबे? आए बाबू। पानी लेके आवत ही है, समझ में आए? देखत है उ तो कैसे लावत ही है। हाँ, हमहिन तोहिन देखा, चला घर में। चला। ले पी ले बाबू पानी। लावा, जैसे एहसान करत हो। एहसाने करती है ना, दिन भर काम कर, हाँ? और एक जनी महारानी है, वो तो बड़ी बैठ के गोड़ मींजावत है, हमहिन अकेल तो अही ना काम करे के। का करती है? खाना पीना में बना नहीं, खाइए ये पानी पी के जिए, हम ना बनाउबे। गोड़ मिजवावत है। हाँ, उनका ना बोली है, ये हमहिन का जब देखा तब नर्रा चापत रही है। बाबू जान लिहा, बहुत गलत करता है। चला देखी तो सारे का। का देखबे? बियाह कइ दे, वो आई यहाँ महारानी बन के यहाँ गोड़ मिजवावे आई है। नहीं, वो कि घरे में काम बूझ करे आई है। वो तनी के गोरिया तो दिन भर छिंदरऊ गोड़ मिंजत रही है, और हम सांवरिया तम दिन भर पटकी जैसे हम मेहरारुआ ना वही हो। ले अपन पनिया पकड़ा, दोनों परानी जना एहसान कइ दे, आप हैं दोपहर के पानी लाए हैं। उनका तो कुछ न कहा बे, हियाँ आए के बकैती मरबे तू और कुछ नहीं। चला उन्हों को देखी ससुर का करता। चला, चला देखी दे। नीक के तो बहुत है, कैसे लगत है कुछ मेरा। देखा देवी जी का, हैं? हाँ, महारानी आया का तो इंद्र का परी। जब देखा तो हमारा मेहररुआ के सब जलतीन रहत ही सब। ये सब तोहरे कुल घरों के हमरे लगा आई खड़ा हो गया भैया। हाँ, ये सहुरुआ है ससुर, ई गोड़ मिंजत है, कहे पानी ले आवे, तो हियाँ गोड़ मिंजत है। अब वो गई भड़का दे यहाँ, देख ला नू। गोड़ का बताओ, बता था, गोड़ मिंजत है, गोड़ पिरात है, गोड़ मिंजत है। तो गोड़ मिंजत है तो तू बनवा नहीं सकतू, दवाई डरमस नहीं मंगवा सकतू, मिजवा निकाल जे। चाहे मिजवा निकाल जे, ना मन से तू मिजत है, समझा? भैया बोले जी। का भैया जी बोले, इनका ससुर का मेहंदरा मेहरारू ला दे, या देख ले बाप। ये करिहे ये ससुर। खाना पीना ने तो गाँड़ झुरा दिया बुढ़ऊ, पहले ओका ध्यान नहीं आ है। मनसेधू बड़ा ख्याल है, क्योंकि गुलाम है ना, तो गुण तो गौबे करी है। अच्छा, तो तहा मनसेधू ना गुलाम है, अपने मनसेधू गुलाम बनाए ले दीदी। हाँ। बताओ। सब सारे की एक गलती है, एक गलती है मेहर गुलाम सारे के। देख ला। दिन भर ये करबे करत है। भैया, तू बोला। का बोलिए, बोल। तू बोलता है इनका। अब भाई तोरे दो तीन कंटाप मारब साले, भाई सही हो जाएगा सारे मेहर गुलाम। इतने नीक मेहरारू ना बाटे। देख ल्या, देख ल्या, तोरे सामने। देख ल्या। ये बतावा तब का करे, आज फैसला फिर पापा होइ जा। हमार गोड़ पिराता, हम खाना ना तनिक बने, का जाए, इन सबे मारे यहाँ चारों कहती गंगोड़ बटोर के आए, हमारे खोबड़ बिन के शरम ना लागे, ना ससुर के शरम ना लागे, ना जेठऊ के शरम। काहे का शरम लागे? दिन भर काम करा, और आवत यहाँ भूखन मरा, देखा कि हमारा नहीं सेवा करावत, हमार सब का तो सेवा के खेल ले, भूखने मरा है। हे देखा हो, हे देखा, लाली लिपस्टिक लगाए के हियाँ गोड़ मिंजवावा जाता है। ससुर वैसे है ये यहाँ मेहर गुलाम, ये करबे करी है। अब देखा तू तो कैले हो, तू काहे ना करती? हम इतना काम के सब हमें निकाले तो तू देखा भी ना बाटे, हिस्सा ले भी ना का। हाँ, हिस्सा ले। छोटका बोलू जिनी, जान लो रे, हद से ऊपर पानी जाता है। अच्छा, तू तू जिन बोले भाई के समझ ले हम। बाबू हट जा कहता है। हट जा। जब हम बताई झुका तो। हट जा। हाँ। अब तो हम सारे, काय दा हम रोके तो, हैं? काय दा रोके? हैं? सारे, मेहर गुलाम, मेहर गुलाम सारे, तू हमारे सारे, ये सारे नाच कर आया, मेहर गुलाम। अरे, सारे के। मार दे, मार दे, मार दे, मार दे। अरे रोकत तो है, अब ले, मार ले, मार ले, हमरे मन से। इनका सब होता है। अरे, हमें तो तंगवा, अरे, रहे दे। हमें तो तंगवा कहाँ? तंगवा कहाँ से? हमका तंगवा कहाँ है? तंगवा ये ससुर। मरवा दे, मरवा दे। ये तो था बाबू, उनको देख लो। नहीं, ले, ले, मरवाई ले ना, ता छाती। चली जाओ तुम, नहीं जान लो। मरवा का तू गोड़ मीन मीन के मरवा होते, खाना बने हो तो बुढ़ऊ खा ले होते तो नहीं होते। कितना बार, बार पर आ हाँ, तो वो आग लगा दे। हाँ। ए, देखा हो, बाबू, कहा तुहे आग लगा दी। सही कहा तो। बड़कई पतोहिया तोका सब कुछ लग खड़ी रहत है, इनका ससुर का आग लगा दी। सारे, अरे, बोले कि सारे जान ले, हमारे मार तो मार। का करबे? अरे, एक मार भौजइये का, ये लगाए साला। अरे, सारे भौजइये का। अरे, अरे, सारे, हम कहा था बाबू, हट जा। अरे, छोड़ दे। हम चाट गया रे, बात जान ले। नहीं, रहे दे। नहीं, हम चाट गया। छोड़ दे ना, अरे, सारे, कहाँ, ये कहाँ, कहाँ? चलवा देता हमका। तो ऐसे है, ये आई नागिन बतावा, तब भौजाई हन देख के जरत रहत हन। हाँ, अपने मन से तो चूड़ी पहन, हाँ, ना, धिया रो तो चूड़ी पहन, हाँ, ना, ना। तो मेहरा पहन ले चूड़ी। अरे, पेलौती नहीं बोलाई सब। उतना काम कर ले ना, तो नाटक इतना जान तो ना हो। छोड़ नहीं जा, नहीं खाई। तू ना मार पाया, कोनो मेहरारू है का? बड़वार भाई कैसे हाथ चलाई? अच्छा, तो भाई बड़वार है ना, तो तोका पेल पाल के नहीं पाले पहुंचा दे। बाबू तो मारे। खड़ा है, देखत जे कुछ बोलत ना, ना बचावत, पेलवावे में लगा हमरा। तो पेले होते, तू काहे ना पेले? तोका भैया, भैया लागा है ना? हम तो कुछ ना जानी। हाँ, एक ही बाबा हम अलग होइ जाए, पर तोरे भैया भौजी के चक्कर में हम ना रहा। समझे ना, चाहे गोड़ मीजे, चाहे हाथ मीजे, हम अलग खात बनाए। हाँ, माँ डाले सही कहा तुमने। तो हम तो अलग बनाए खाए, उसका सब कुछ छोड़ा। तू ना मार पाया है? हाँ, तोहर बाप घूरे से लखत है, तब भौजा मरवावत नहीं है। बड़ा है तो का करिए, मरिए। तो का? सही ये हम मार खा वाला काम है करत, मार खात रहते जहाँ देखा था, झगड़ा का तो कहे, आदमी के मारे यहाँ चितरवा कमर के सब पिरा दिया है, तनी दबाए दे तू हमारे। कहाँ मारे हैं ये? नहीं। भैंसा गड़, भैंसा गड़, इनका मीज दे। जा, मारा तू। तो, चल, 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 चल। अरे मारे कहाँ, हमको पेले कहाँ, यो हाँ। तो गरी पेले अबे का जान ले, उन भैया भौजी के लेके रहा, हम ना। देख ले भैया, मेहरगो पेलत गया, भावो मारे, बबुओ मारे, भौजियो मारी हमका। का करी भाई? इज्जत मेहरारू गुजरी के हम छोड़ दे, नैहरे चली गई। नहीं आ रही।